तू ओहि दिन यार हमका बेवकूफ काहे बनाया है? केका हम बेवकूफ बनाए हैं? हैं? केका हम बनाए हैं बेवकूफ? का भाई दे यार, भारतीय मनोरंजन बैंक, हैं? हाँ। हमका नकली, हाँ, पैसा नहीं करा, हमका नकली पैसा दइ के, ओकरे बाद कहानी गढ़त हा ढेर के तू। अरे तो आए हा, बतावा, हमार नकली मेहररुआ वही है। ए, केस तोहार नकली मेहरारू वही हो? ए, माथे में तो सिंदूर देखाता है। इनसे मान ले हमार दूसर बियाह भा, तो का लगी हमारे? अरे यार पगलवा, अरे यार, ये तोहार दू ही मेहरारू भई। का भाई? और मुसे भाई, का हाल है? सब हचा हचा है सेठ। हचा हचा है मतलब? अरे यार सेठ, चावल आटा खतम है, बाकी सब घरे हमरे हचा हचा है। कितना दी? ये बताओ सेठ, कितना दे लेबे? एक काम करो, तू 10 किलो आटा तौल दे और 10 किलो चावल। ठीक है। हाँ। ले भैया, आपके चावल होइ गया और आटा होइ गया। ले। ये बतावा। हाँ। तो सुहागिन साबुन है? सुहागिन ना भैया, विधवा साबुन है। ये कौन साबुन होला सेठ? अरे नंबर एक, ना छूटे तो बाल्टी सहित, कपड़ा सहित वापस होइ जाए भैया। नहीं, हमका ना चाहिए। एक पैसा कितना होता, पहले बतावा। एक है भैया, पैसा 1000 रुपया आपको पूरा कंप्लीट बना। ले, 1000 है पूरा। पूरा है? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। का बा सेठ? भैया, नोट नकली दिखाती है यार। नकली है? हाँ, एका लेब ना। कहाँ नकली है? या, देखा बारीकी। लेकिन यार, एमे गांधी जी की फोटो तो असली है। ना, ना, नकली है। एका चाही, कहाँ पाया है एका? बाजा बजावे गए रहे, वही पाए है। ना, ना, एका वापस कइ द्या। हम एका लेब ना, एको नोट। एका जहाँ पाया दे आवा। अरे यार, ये तो गजब बेवकूफ बनाए हमका यार। एका हम ना लेब, दूसर नोट दे हमका पूरा। ये सब नकली नोट कहाँ तो से सेठ, ऐसे करा। हाँ। रसनवा दे दे, पैसो आउ तो बाद में दे देबे, हम जाते उनके लगे। ना, ना, नहीं, ना हो पाए। हाँ। ना, ना, उधार वाला काम ना है। दे बताई फिर, ठीक है, हम उनके लगे तुरंत जाते ही हम। हाँ। जहाँ पाया का दे आवा जाए के। अबकी असली नोट लइके आए, नहीं पुलिस बुलाए के तोका पकड़वाई देब, ठीक है? होश में रहा अबकी। अरे जाए ना। का हो राजा, बड़ा ध्यान से लखत हा, नीक लागत है क्या? घंटा ही नीक लागत है तू। का भा? हम कहते साया धोती ब्लाउज कहे बिना ना पहरू तू। अरे हमका बहुत अनकुश लागत है। कौन अनकुश लागत है? अरे ना, जब डोरिया बांधी ना, बहुत टाइट बांध दी थी। टाइट बने ले, फिर नाक कटावा पूरे गाँव में हम आए ही। तोहार जो सहूर है। कौन नाक कटावत है? फालतू ना बोलू, बता देत ही। आदमी इज्जत से उठत बैठत चलत जो नाटे। का भा, नीक ना लागत है क्या? नीक ना, हमार मूड ना खराब करू। एक काम कर, ले, ले, हम पानी डाले, आराम से उतरा पानी धरा। का हो? हाँ। ई का होय? हम कहत ही सबेरवा जब चहिया बनबू, तो उहे से बोर बोर खाई क्या? अच्छा, ई चाय साथे खाई जात है? अरे टोस आ टोस। अच्छा, कहत ही? हाँ। आ ई का पहिने है तू? हमरे ऊपर काहे टारगेट रखत है? आए गाँव देश वाले का कहिहैं, कहिहैं फलाने ई पहिने है, बनिया रजवाड़ी और पहिने है 10 वाली चड्ढी। गाँव देश का पता है, पुराने जमाने के चला नहीं आई। अच्छा। चली यहाँ बतावे अबे तू। अपन काम करे चला बैठ के। कभो में का करे ना आए ही। करे ना आए ना। अब बतावा गाँव ना कहीं करे का? अब आया है घर में हमरे, बढ़िया सेवा सत्कार हमारा करा, संझा सबेर जौन कार ओर रहा ओका करा। ई कैसे बनी? अरे भैया, एहमू धरा ऐसे, खूब बढ़िया लोना बनावा। हाँ, बनाए ले है। हाँ, हाँ, ऐसे। हाँ, अब? अरे, जैसे अटवा सानत हू। हाँ, तो ऐसे करता ही। बस पट पट मार, मारा छाप से। अरे, एकदम बावड़े में कहत है। आए, तुहिन तो कहा हा। एको पैसा के दिमाग है ना तोहरे। तो एस बतावे के रहन ना। हम कहते चार मारी देखिए तो का हो? हमका कहिहैं। चुप रहा, फालतू ना बोले, बता देत ही, ससुर के नाती। ए नहीं, इनका समझावत ही, सिखावत ही, गोबर पाथ है क्या? खिलौना बना के छप छप उगर के मारा फच से। हाँ, सही। हमरे मुँह में मार दी हरामजादी। हाँ, सही तो है, पाई गया फच से ना। फालतू ससुर नाती जिन बोले, बता देत ही भाई, यो जान ले है। तब तो और कइले बियाह, बियाहे बरे दुबरान रहे ना। बुढ़ाई ना तोहरे जवानी चढ़ी बा। मुँहना बंद कइले, हम कहत ही। का मुँहना, हमार मुँहना बंद करवाए लेबे, गौना वाले कैसे बंद होए? आ तू भवानी आए है नाक कटावे खाती हमार। कहाँ नाक कटावत है? का बात करती है? चार मनई दइहैं त का कहिहैं हमका? तू ही तो कहे मारा छप से। तोहार नकियत बड़ी है, तनी कटिन जेत का भा? ससुर के नाती, तू चपर बोले बैठी है साले। त ऐसे सहुरवे बाटे, एक खियौ लाई लेबे। क्या बताई, ऐसा साला हम झंझट फंसिए, बियाह कई पहतात है साले कहाँ। हाँ, पहतात है, जब कहत रहे तब तो तब तो नहीं। कहू बड़ी नीक यही, हम हेका कइली, होका कइली थे। आज तुहिन तो अरे अच्छी नहीं आए है, तोका सहूर सिखावे के भा है। आज तुहिन तो कहा हा, घरे मरे कुछ ना करे के पड़े, बस बने खाए के बस रानी की तरह बैठी रहू। मारू गोबर चला गा बन जानी तक का। अंदरो पहुँची का बाबू? हाँ। ठीक है। जा। चला निकला भागा, हम पास लेबै। बाबू। वह चूल्हा चौका तोका सुझाए बस। बाबू। सुझाए। हाँ बेटवा। तू दुई रोटी ना पउबे कबो, दुई लात पउबे मेहरारू से। अरे सारे, चार जने के सामनवा इस तरह हमार इज्जतिया जिन उतार ल्या कहत ही। कहा कौन इज्जत बा हमका? जौन ढकी है, ढकी रह दे वैसे। ले पाथा फिर, मेहरारू ला आज के जा बैठे। आ, एक काम सुन ले तनी के। का? आ, ई बात कतौ के कहा जिन, बता देत ही। हम तो पूरे गाँव गाउब। ससुर के नाती, जितने समझावत ही साले तोहका, तू अपने मन को हो जाती है। पूरी जिंदगी हम गोबरे काढ़ी, ऊपर ही न पाथी। बियाह कीन के थोड़ा हेल्प मिले, छुट्टी पाई जाबे। क्या सब जनी के हैं। के बा हो? के बा हो घर में? ओ काका। का हो? कहो, कहाँ तोरे बाप? यार, तोका हम कतो देखे ही। अरे यार, मूसे बैंड पार्टी। अच्छा, तो अब का करे आया है यार? अरे यार, तोहार बाप यार हमका नकली पैसा दे दीस भाई। अरे तो यार, जब नकली पैसा देन, हम कहते हियाँ ना देख पाया तू। अरे यार, जल्दबाजी में हियाँ देखा था, बमचंग मचा रहा, फटाफट हम कहाँ जेबिया में धरे, ओकरे बाद निकल गए घरे हम। ओकरे बाद जब हम गए यार दुकान पर राशन खरीदे ना, हाँ। तो यार देखा था वो नकली है, बल्कि दुकानोदार सा गरमाई है। को इतना ठंडी में? इतना ठंडी में का मतलब? अरे जौन गरमाई है। अरे भगवान, दुकानदार गरमाई है हमरे ये भी नहीं, जौन नकली पैसो हम देत रहे हैं। अच्छा। हाँ। तो तोहरो तो यार एमा गलती है। ए, हमार कौन गलती है हो? पहले नंबर पैसा लेत है, देख के लेके चाहिए। अब मान ला तू नकली घरे से लेके आया हुआ था। हाँ, काहे का कहती, हमरे बाबू मशीन रखे हैं, हाँ, मशीन पैसा छापे के। बता, बता तू। अरे, तो पैसा देख के लीन जाए, समझे? अरे, देख के का यार, हियाँ सबके किचाहिन करे यार, बता, बता, देख के ला यार। पैसा गिने के समय एको दाएं दे हमका तू। मतलब, हम तो गिने के समय दी? बता, बता, हियाँ मारे रहा गचर। बुलावा उनका, बताई हम। हाँ, तो बुला देते हाँ, बुलावा। उन्हें इस बात करे। हाँ। पहले ही बता लो ना, कहाँ गए रे? ए कहती है बाबू। साले, जब इनका बारह बनवावे के रहन है, तो इनका नाऊ हियाँ लइके होते, का करे अपने हियाँ लइके आया तू? ओए काका, होश में ठीक है, यहाँ हम बार कटावे ना आई। तब का करे आया है? चीन्हत ना ना का हमका तू? का बड़ा ध्यान से लगा था काका? यार, हमका ऐसा लागत है कुछ पहचाना पहचाना लागत है तू। का हो काका, तू और तोहार बेटो, हमका ऐसे लगत है दुइ के दोनों जने एकदम झकलंडा है, सही सही। का होई बताओ, कहता झकलंडी है हम? यार, तू हमका ना चीन्हत है, मेहरारू लाए रहा तू? हाँ। के बजावे आ रहा है? का बोलत है? बाजा बजावे आ रहा होबे ना, हमको लगता है मूसे कंपनी है का तू? पहचान ले भाई की? हाँ यार। हाँ यार। का हो? हाँ हो। तू तो दइया आ रहा, बड़ा नीक लागत रहा, तो जैसे मूसे के बिली से नहाए के निकरा रहा, वो तरह लागत रहा एकदम। अब होश में बोल ले, हम बता देता ही। का होश बोली से दिखाता, सकलिए लागत ये तो है। ओ दिन तोहार अँखिया चुन्हरान रही का? समझा, ई फैशन अटे हमार। अरे तो यार, हमेशा बाजा लेके घूमा करा। अच्छा, मतलब वो आईडी या कोनो कार्ड ओकर ले घूमी है? अरे आईडी नहीं तब का बाटे? हरदम नहीं रह के ही तो का? पहले सब बात छोड़ा। हाँ, बतावा। तू वो दिन यार हमका बेवकूफ काहे बनाया है? कैसा हम बेवकूफ बनाए हैं? हैं? कैसा हम बनाए हैं बेवकूफ? का भाई दे यार, भारतीय मनोरंजन बैंक, हैं? हाँ। हमका नकली, हाँ, पैसा नहीं करा, हमका नकली पैसा दे के, ओकरे बाद कहानी गढ़त हा ढेर के तू। अरे तो आए हा, बतावा, हमार नकली मेहररुआ वही है। ए, केस तोहार नकली मेहरारू वही हो? ए, माथे में तो सिंदूर दिखाता है। इनसे मान ले हमार दूसर बियाह भा, तो का लगी हमारे? अरे यार पगलवा, अरे यार, ये तोहार दू ही मेहरारू भाई। का भाई? डुप्लीकेट मतलब? का तोका घंटा असली दे, वह यार डुप्लीकेट दे रहे। ए काका। हाँ, का बाटे? दिमाग न खराब करना भाई, गिराए के मारा भाई, बताऊ देता ही। कालर बहार लगा दे तो थपड़िया दिए मैं तुरंत हम। तोरे जैसे मनई कबो कालर नसीब ना होई, ठीक है कि ना? कालर कालर करे है। चुपचाप जा का असली पैसा लेके आवा। पैसा ना मिले, समझा कि नहीं? एक घंटा बजाए के भाग गया है। इनका समझावा हो। का हम समझाई? अरे का रतिया में बजाई का हम? हैं? चला हा बतावे। नहीं, रतिया में बजवाओ? आया बजाए रतिया में। बात करता है तू। आ रहा है ढप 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 पीट के भाग गया है। तू यार फालतू का आदमी बोलत है यार। ए, तनी समझावा इनका। अरे का समझाई? ओए, हमका का समझाई है? अरे तो यार बाबू बजाए हैं, इनका पैसे दे जाए कि चाहे करत है। अरे यार बताओ, डुप्लीकेट रुपये थमा देन हमका यार पूरा। ना तो भाई जौन मन कहे तौन करा, हम ऐसे मामूल खराब है, पाँच छह हाथ जड़ देना, गुंडा लिया। अरे सोना दे देता ना पैसवा। अरे बब्बू का दे दिए इनका हम। ए मुँह सुना, अब हम मारब गिरा, हम बतावा दे। ए, कालर पहा लगा मारब, एक बार बता देता हूँ। ओए, देबे ना ते, हैं? सारे का रहा तो हमार ना सदा इनका तू। हमार चले तो चार लात और देवाई, समझे? बहुत नीक काम नहीं करे। बड़ी हट। पहले पैसा लेके आवा, ठीक है कि ना? अब पैसा ना देब अब। हाथ कैसे उठाया तू? ना पैसा देबे? ना देबे। बता दे, कैसे उठाया, बतावा। हाथ कैसे उठाया तू? ऐसे उठाए, ठीक है? अरे सारे का मार। हम काहे मारी? तो साल न मारबे। ए, मुँह सुना, ए। न मारबे तो हियाँ बताई तो का साले? पैसा लेके आवा। अरे जाए देता यार। न लउबे ना, चलता है, हमहू सोब ही बता देते, जब तक पैसा न दे देबे। तो का उठाओ लाठी भाई, हो बता देता है कि तो जबान संभाल के बोले बात। तू उठा ले लाठी, चल दे खटिया सटिया बिछावा देखा। का की चाही सरवा पगला ये बाटे। अरे चुप रहा था तू। ए लंडू ताई ही और बताई। बतावा, अब आजकल के मेहरारू जौन होती हैं, उनका गैस चूल्हा चाही। माई बाबू के पूरी जिंदगी बीत गई यही चूल्हे में, लकड़ी से बनवे खाए में। बाबू। कर लौंडे। ई है जब से बियाह कैले जान ले तू ऐश की जिंदगी जियत है। साले कथा का ऐश की जिंदगी जियत है रे? अरे बनी बनान तू रोटी पावत और का चाही? ससुर के नहती बाप का मजाक आया साले उड़े भाग यहाँ से। अरे का बियाह करे तू रोटी बना के दे, बनावत अब तू जाए के दे। अरे सारे कबो तो बनाए हम कहत ही, अबे नाने सहूर। अरे सिखाए दे ना। सिखाए दे। रही है तब सीख जाइए वो। अरे कहती शांत रहा ससुर के नाती, दो चार 10 रोज हमका बड़े खवा ले दे। तो कहा गाँव वाले ना जानते, गुहार लगाई दी, क्या समझ? चुप सारे, भाग यहाँ से। बन गया हो? अरे रुक जाता यार भैया तू। हाँ तो दो रोटी दे जल्दी। रुक जा, अच्छा। तहा हिस्से ये ना बनता, समझे? जब तक पैसा न देंगे तब तक ना जाबे, ना सोचे रही कौन बजनिया के पीछे पड़ गई हम। अरे पैसा लेबे यार तू, अब बता, बता तू, हमारा खाना उठा ले जाबे तू। अरे तो पैसा दे, हम जात है, तू डुप्लीकेट पैसा दे दे या ओकरे बाद कहानी करता हमका तू। कहो तो डुप्लीकेट पैसा दे, कतो लोग भाग जाते का हम? तो असली दे, हम जाई अपने घरे। हाँ तो देब हम। हाँ तो हमका असली दे, तो वहीं जाब घरे, न देबे तो यहीं टिका रहब, ई खाब, ई जो मन के तमन करब। बनवे खाए दे कहत ही, पैसवा दे देब हम। ना। हमारा चूल्हा जरता है, ऊ तावा जरता है। हाँ, यहाँ बतावा, डंडा डा यहाँ। डंडा ना तो पैसा दे, बता, बता हुआ। सब्जिया कहाँ रखे है? अरे रह जा कहत ही यार, पैसा लेबे जान न मरबे तू। डंडा डाए है बने के धरा जल्दी। अरे तनका दे जा फिर ना। तोहार का नाम है गोजर? जब तोहका नाम ना पता है ना, नाम जिन लेवा करा, समझे? अरे यार गोजर ये साहब, अब का नाम ली तोहार हम? अपने बैंक का कह दे, पैसो हमार दे दे, हम जाई यहाँ से। अब तू जौन से यही खाना है, काटे ऐसे उड़ाए है बाल। का भा गज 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 के है उल्टा सीधा दोनों जने? वाह यार, इनका देखा है, इनके बरे बनता है। यह डाल दे मुँह में चिमटवा। अरे, अरे, हम रोटियो भर देब, हम बता देते ही। आसानी से बैठा रहा बा चुप्पे। हाँ, तो पैसा दे, हाँ। तू पैसा, पैसा ताव देती है। रोटिया बहा देता है। जर जाता है। धरा रोटियों पर। हाँ, ले पैसा पे भागा। पड़ा। तो ताव थोड़ी को सुनब हम। टोटिया है यहाँ पैसा, लेकिन देख का अथी रोजी ना होता है। मेहरारू लाए हैं का अथी कच्ची कली एकदम अंगूर। बेटवा मर्दन का एक रह पर बस खींच के सही कहा था का मारी? का भा? ए, सही कहा था और का? ऊ ससुर नाती फालतू ना बोले, बता देता ही। अरे असली है, अब की चेक करत है। अरे देखत ही गांधी जी हंसत हैं कि नहीं? तो ओकर नोटिया में हंसिहे होए। पिछली बार जो नोट दे रहे ना, हाँ। दुकानदार दे है तो हम गांधी जी रिसियान रहेन, ठीक है? वहाँ छुआ दे भी है, अगिया के तो हट जाए हियाँ से। हाँ, यार, बताओ तो, हाँ। अरे रोटिया धई दे। रोटिया धई दे यार। अरे तो यार, इतना देर रोके रहे तो का हम भूखे जाब का? कुछ तो खाई जाई हम। हम गांधी पगलवाए दिन हमका बता देता ही। तू खुदे पागल है, तो मेरे जो नहीं है, तुको पगलवाए दे उसे। तो ससुर नाती का बहिया ना सके है। आज बिना पैसो ले जाए। पैसवा ले रहा हूँ, फर्क तो बैठा होता था उनका। अरे तो भूखे रहे। दगदा चली आवत यहाँ हियाँ। न रोटी बनवे पावत है यही में। हैं, जरती है।